कहा दीदी, हमरे नंदो अंदो भले हैं सब, सबके हाल समाचार ठीक बा? हाँ भौजी, सब ठीक है यहाँ जे जहाँ है। का कही अब, कुछ कहे वहे लायक नाय बाटे। जनती नहीं यहाँ सब, बिटिया के जब से बियाह कइ देहन, तब से तो जाना बिटिया से फुर्सत ही पाइ गएन। मुला जब से बेटवा के है, तब से जाना बहिनी भोगे जात ही। अरे, उ काहे के दीदी? काहे, पतोहिया तो जौन है, बियाहवा में तो देखे रहेन, पतोहिया देखे सुने में तो नीक गुनी लागत रही, ठीक है ठाक देखात रही। का कौनो दिक्कत तकलीफ रहत का ओका? अरे बहिनी, दिक्कत तकलीफ ही नाय रहती हो। अब उहे है बहिनी कि महीनवा में जान लिया कि भौजी 20 दिन बनवत होइहैं, 10 दिन बेराम रहत ही, जनती नहीं हा। ई ना गति पूछा, ना गति पूछा, इहे गतिया सबके घरा बा, इहे हलिया सबके घरा घरा, इहे कहनिया बिकाती है दीदी। चार रोज अब आजकाल के मेहररुए खाना बनवत ही त जान लिया पचै रोज उनके बुखार धइ लिहिस। नाय उनके धरिस तो हमरे बेटवा के पेटै पिरात बा। केहू कहे हमरे बिटिया के आँखी न उठी बा, बेटवा बिटिया के ओढ़र लेहे बैठ जइहें, मुला बैठ जइहें जरूर। उनका आराम चाहिए, ना बने के दइहें तो ना बने के दइहें पचै रोज रोटी। बस भौजी, उहे सब हलिया हमरउ बाटे। हाँ, कहे वहे कोनो फायदा नाय ना। जनती नहीं हा, अपने कहे अपने इनके बुराई बाटे, अपने बेटवा, अपने पतवा, का कहे। चाहे जैसे चाहे मार के दिए, चाहे गरियाए के दिए, चाहे लाते से लतियाए के रोटी दिए, मुला कैसे मिले रोटिया। तो दीदी, कैसे करत हो खानवा पीनवा? फिर तुहिन बनवत होबू, चूल्हा उल्हा तुहिन बारे के परत होए। हाँ भौजी, बारे के परबे करत, जनती नहीं हा, बिना बारे काम चले? मेहरारू के जनम मिला है, नन्हैये से चूल्हा चौका ना छूट, जानियो, नन्हैये से छूट ना। हियाँ बनेन खमाएन, चार ठो भाई बहिन रहिन। अब हुआँ जब से गए है, वहूँ चूल्हा चौका करत है, है तो सबसे बड़ी जेठानी रहेन, मुला दौरानिन से भोगेन, उनके सबके किनारा भा, अपन सब अलगी चूल्ही होइ गई। तब एक ठो पतवा हाई बा, उहो भूजी खाती बा, मुला काव करबे करी भौजी, सब आपन करम आए। हाँ दीदी, बतिया तो फुरवे कहती है, उहे गतिया हमरउ बाटे, जानियो। काव कही दीदी, कुछ कहे वहे लायक नहीं। अब काव न कहबू, यहीं बैठे बैठे बुराई करती है, काव न कहबू? अब कई बार तू चूल्हा बारू, जब से तहार दौरानी नहीं आए हैं, तुहे कहियो उहे हाली बा जौन बाटे, बहिरन बहिरे जौन है घूमत हू, फरडवन की नाय। अब बने के रोटी पानी दियत ही टाइम टाइम से, वही के बधाई आए बतलाती है, बतावा ले ही मोहन पे बुराई देवरानी के आए। अजय आड़े वटे हो तू त काव तू कई डर तू। लखा दखिनहा, हम तुहे कुछु ना कहत ही समझू, अपने जीव के हाल बतलात ही अपने नंदी से, जब तोहरे खजुआत बाय काटत बाय आए, तू का करे बरी गई, तुमका थोड़ा कुछु कहत ही। नाही, जैसे हम समझते ना है, हमें इनका सुना सुना हमरे बुराई। यह देखा, हमरे मुँहे पे तौके हमरे आँखी में धूर झोंकती है, बात कह के बात पलटी गयो। अब भलमनसी एतनन में बाय दखिनहा, आपन जबान तू बंदे कइ लियो, का बताए दियत ही, समझू? आपन दुख रोवत ही, अपने पतोहू के रोवत ही, तुमका हम कुछु ना कहत ही, जानी कि ना? रह दिया भौजी, बिना मतलब के, हाँ, बात आगे बढ़त है, तुहिन चुपाई मारे रहा बड़की भौजी। सबसे खराब तुहिन यहाँ दीदी, जब जब तू आवत हू, तब तब झगड़ा लगावत हू, जानियो? बतावा, हमरे मुँहे पे हमार वाली, उनके मुँहे पे उनके वाली, या ललका के मुँहे पे ललका वाली, यह तोहर आदत ही नीक नाय लगते, जौने मेर के तू करती बाटे। हे लखा भौजी, बिना मतलब के हमें ना कहा समझू, हम चार रोज ताईं आई है, यहाँ केहू झगड़ा लगावे नाही आई है। और हमसे कौन मतलब बा? चाहे सब जनी इकट्ठा होइके बनवा खा, चाहे अलग अलग रहा, जैसे मन कहे वैसे रहा, मन कहे कुछु ना बनवा खा, हमसे कौनो वास्ता ना है ना, समझू कि ना? और बिना मतलब के हमें बदनाम ना करा। हाँ, तो फिर जैसे आई है ना, वैसे चुपाई मार के रहबो करा, समझू कि ना? तोहरे तनन में भलमनसी बाटे, अपन खाई लिया, पी लिया, टहरा घूमा, और का तुहे चाही नइहरे में? सबका देखे सुने आई है कि बुराई करे आई है? यह भौजाई को है भौजाई से, वह भौजाई को है भौजाई से, यह तुहे करे के रहते, कौन दुखवा बहुत लगावत हो। अब दखिनहा चुप्पे होइ जाए का बताए दियत ही, तुहू ऐसे नइहरे जात हो, यह मेर के दीदी के ना बोला, जानू कि ना, बिना मतलब के। सीधी साधी यहाँ बेचारो तो ई ना आटे कि यहरी कोहरी करत ही, यहरी कोहरी ना करती। तोहरे मन में पाप भरा रहत है, तो तोहार उहे पपवा दौरा करत चारों वरिया, सुगा करत हू हमेशा। जौन सही बतिया बा, उहे सही बतिया तो कहती है, उ तोहरे छोली छोली लागत ही बा। आ छोली छोली काहे ना लागे भौजी, लगबे करे इनके, इनके ऐसे लागे, इनके मन के पाप देखा, वही दरी बेटवा के बैठा के खवावत यहाँ, बिटिया अबहीं 8-9 साल के, ओका चूल्हा पकड़ाए दिही, आपन दंदात ना कि अपना चूल्हा बार के खाना बनवे, आ बिटिया से जौन है बनवावत यहाँ। वाह रे वाह, बेटवा बिटिया में यह मेर के भेदभाव करत हुआ, अपने न कोखी का औलाद, अपने न कोखी में तू फर्क करत यहाँ, और दूसरे के बहुत अकिल बाँचत यहाँ। ए लखा दीदी, हमार बेटवा हुए, हमार बिटिया हुए, हमार जैसे मन कहे वैसे राखी। बिहान त हमें आन के घरे पठवे के बा, जो बनवे, खाना पीना ना बनवे चनवे सिखौबे, तब आखिर दूसरे के घरा जइहे त हमहिन कदवा रहन मिले। आ का तोहरी ना लड़े सिखाए दी, बुराई करे सिखाए दी कि बच्ची हो जाए त ऐसे करियो? या का ना सिखावत ही, सहूर गुण सिखावत ही, त तहार छाती काहे फाटत बा? ए दीदी, चला हियाँ से, कहीं मुँह से मुँह नाय हरते, इनके पचाड़म न परा। एन्हे इस पगले मनई के मुँहे लगाइन के ना चाही, तुच्छ कहूँ का कछुट मनई, जे अपना सुगाई जाए बिना कौनो बाती के। इनका बतौबू नीक, त इनका लागे बेकार। और मनसेधू से आन तान और आगी लगइहैं दीदी, और तू तो जाबू चली, बिना मतलब के हमरे घरे में बाझ जाए झगड़ा, और जानियो गाँव गोहारी होए। यहले अच्छा बाय दीदी, चला तू हमरे घरे वहीं हमरे ड्यूटी बैठा, यहै अउबे न करा। चला, चला भौजी, हम चलत हई। अब हियाँ हम अउबे न करब, हमें जै रोज रहक बा, तै रोज तोहरे घरे रह लेबे, इनके घरे हम अउबे न करबे, वहीं से आपन चली जाब। चली ना जा, तू का मार सुनावती बाटे? सुनावत यहाँ जैसे अब इनका हम जात ही विदाई दिए, जाबू तो जातू ना। हाँ भैया, हम तो जात ही, मुला आप सब ना जा जइहैं। वीडियो ना पसंद आए है, वीडियो ना लाइक शेयर और चैनल पर नया है, चैनल को सब्सक्राइब कर दइहैं। और वीडियो ना अगर जरा कहूँ भी अच्छा लाग हुए थोड़ा ना, तो अपने रिश्तेदार, रिश्ते नातेदारी में शेयर कर दिया करा भैया। ठीक है, चला मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।